मनावत रहे, केतना दिन से ठी देवरान आइ जाई, आइ जाई, चूल्ही में छुट्टी मिली, बहरे वो कुछ छुट्टी मिल जाई, मान ला खमिया दुआर बटोरी। ई तो आए बा, एको दाईं बोलतउ ना बा, बोले तो जवन तो मुँहा ना एको दाईं पता न काहे खोलत, हमरउ समनवा ना खोलत। पता नहीं कैसन मेहरारू है भगवान। मनई घरे में रहत बोलत, हम तो इहे सदात रहे, चला जाए द बोली चाली तनकी अच्छा लागी। अकेले केतना दिन से रहे, तो आए वही कोठरी में अपने रूम में घुसी बा, वही में से निकली, फिर आपन काम जौन करे के बा कइ लेई, फिर वैसे आपन उ कइ लेई। पता नहीं कौने मेल के बा बोलाई, पता ना आई कि नहीं आई, का करी बोलाई। ए छोटका, छोटका। का है? छोटको, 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 चुरै के खाबू का? कैसन बोलत हऊ बहिनी, चुरै के खाबू? अरे का केउ मनई खात है, ऐसे कैसे बोलत हऊ? रति सुत्ते ना दू है। जा तू सुता, हम सुते में तो थोड़ी रोके है। और हमरे भैया के शादी पड़ा बा, अपन वो कपड़ा उपड़ा ऑनलाइन बुक करत है, तू तो देखाउन हो जैसन जैसन हम कपड़ा लेबे, समझू? पहिने है नी, ऐसे लागत है कि भिखमंगी पहिने है। हमार कपड़ा तनी देखा, हमार देखा, टच ना होए तोहरे साड़ी में हमार, खराब होइ जाई हमार। और केस मुँहा तोपे हऊ? हमरे और मने करे हैं, तू अपन मुँह केहू के मत देखा, काहे तू बड़ी नीक हऊ। 90 से नजरा उजरा के धर देई तो हमें दवाई करे के होई झूठो के। अरे बाप रे बाप, जानो के मेहरारू हइये ना, अब मने कई के गा हैं। तब का? तबे तो हम कही भगवान काहे हमरे समझ हमार चूड़िया मुँहा ना खोलत। देखा उन देहे। अरे बहिनी, तोहई देखा, तार चूड़िया काहे ना निकलत? मेरी देखा कितना बढ़िया चढ़ा बा। हाँ, चढ़बई करी। देखा। अरे देखत हई। ए बगलिया ना लगाया, अच्छा लगत बा लेकिन देखने। एमा क्या लगवा रहे बा? तू लगाए हो कबो मेहंदी? कबो ऐसन चूड़ी साड़ी पहिने बाटू? अरे तू तो बहिनी जैसे बोलत हऊ जैसे केउ कुछ खाई पहिरे ना बाटे। आ जाऊ तोहई मालूम दे तो कुछ खाए पहिर के आए बाटू। और का नहीं? हाँ। जौन जौन चीज हम रखे हो तो तू तो अखियन दहो देखइन होबू। अरे तो भाई रखे होबू तू, हम देखहू के नाई बा बहिनी तू। हम तो सोचत रहे बाटू अकेले तू आई जाबू, हम अकेले है आई जाबू तो अपन मिल मिलाई के रह जाई। अब तो बहिनी तू ना मिला बाटी। अब बहिनी तू तो ना हमरे सामने मुँह खोलत हऊ, कुछ बोलत हऊ, जैसे मालूम देत बा कि देखे बाटू के नाई हम्मे। देखे बाटू नाई, ककर मुँहा खोली? बड़ी हऊ ना हमसे। जेठ बड़ा हऊ तू। तो कहीं खुदे पता बा। बड़ी है। का बोलाऊ बोलबू, गुरमुसई बैठ गऊ है बोलाई हम्मे। अब का बोलाई बहिनी, बोलाए रहे रची कुछ कहे वैसे तनकी बतियात जाए का तू का बतियेबू, बतियेबू तू ना। अब ते मन घुर के लागू जैसे। अरे बोल तू ना बतियावा। तो का बतियाई बहिनी, एक हाथ के हाँ तो जा, चिल्लाए बैठी हो जवन। बोले एक हमार टाइम बर्बाद करत हो झूठे। अपना खाली रही, खलिया रही तो हम लोग खलिया समझे बाटी। एक पैसे के दिमाग ना बा, बुढ़िया सोई गई हैं। जेठान बाटिन तो सास बढ़ के बाटिन हमरे। इस चची आत हैं। अब कबो ना देखे है, मुँह तोपत है, ई थाऊ। सब जनी बड़की बनी है, एक्का कुल काम ना करी, सोचत है कि अब हाँ हम चली बाहरवा गोबर हिल्ला करी, ना करब, कुछ ना करब, घर में करी। अब हाँ हम आए हैं, हमें दुइयो चार महीना ना भए, हमें बाहरे भेजी हैं कि दुआर बटोर, खमिया बटोर, ना करब, हमहू ना करबै। चूल्हा बर्तन करत है कम बा का? खात तो बाटू, अब तू बाहर न करबू। अब हम नई नवेली है, अब हाँ चली बाहरे खटी। आवत है पायल छमछमा, जैसे कि पायलवे ना पहिने बाटे, इसलिए ले हैं। हे, चली छोटका, वाला का करत हऊ? का करत, देखात ना काम करत बाटी। अरे काम करत हऊ रानी मोरी, खाना बनवत हऊ? बनी ग बाई, खाई ला। का बनाऊ हो? दाल भात रोटी और का। आज कुछ और सोचे रे रानी मोरी, एको दा पूछबो ना करू। का पूछी? का पूछी तोसे? खानवे बनवे के बाटे। उहे दाल चावल, उहे सब्जी रोटी, उहे कुछ ना, उहे खानवे खानवे बना। जहाँ वहाँ तो बनाए धरे ना बाटी, खाना खाना ही होत। खाए के ले खाए के जा, जहाँ जात हऊ। बहिनी, कल्हिये आऊ दोंगे वा, जैसे तू बोलत हऊ, मालूम देत है कि तू तो हमहू से पहिले का आए हऊ। हूँ हूँ जिन करा, जौन बनाई देथन उहन देबै। बनाई खाऊ अपन गाड़ पटक के। के करू, चली जाब हम। जा, चाहे ऊपर परे जा, मुँहे साफ पानी निकरवावत ई हो। मेहरारू अइसन बाटे, बोलाए वही दिन, बोलाए सबहिन, वहीं तब झनक पटक के भगे, ये आई तिहो झनक पटक के भगे। अरे कैसन जेठान हम पाई गए, फूका पड़े जाए। या बनावत ही चूल्हा खाना, राखी लागत हमरे। नैहरे में चूल्हा ना बनाए रहे कबो। गैस बाटे ते गैस में कुछ बटबे ही करा। काली जे आए है तो गैस पलट उलट के धरा रखा खतम उतम कई के। ना करब, जा हम चूल्हा उल्हा ना बनाइब। राती कह देब गैस भरावा तबे हम बनइबे, जा हम जात बाटी। हे राम हो, बड़ी गर्मी होत बाटे। चली तनके कुछ खाए हुए, पानी वानी पी ले। का कौनो समझ में ना आवत है, पता न का बनाए नहीं आता। एक दा पूछबाऊ ना करतिन कि हाँ, काव बनी, काव ना बनी। अब बोले जा रहा तर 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 तर, पता न केतना भगवान एक सांस में केतना भाषा, हमें तो लागत ही बोले ट्रेनिंग देहे हैं। इतना बोलत ही ना तो एक्का दाय हरदम टोट काढ़े रही है एक हाथ के, एक्का दाय रच्ची मुँह ना खोलतीन। हम तो अब पहली बार देखे नाई है, बियाहे में रहबे नाई किहे। बतावा, पता नहीं का करत ही, हरदम झ झ झ झ कहीं बोलत हिन के। हम का करी, हमरे कुछ समझे में नहीं आवत भगवान। बल्कि अकेले भले रहे, कौनो टेंशन ही ना रहा है के। जब देखा तब जैसे। ए बड़की अम्मी। का? हमें बहुत जोर भूख लाग बा। भाभी, भाभी ना खाना बनाए हैं। तो खाना ना बनाए हैं का? आज खाना ना बनाए हैं? हम गए किचन मुचन में, रहबे ना किया खाना, हम का करें? हमें बहुत जोर भूख लाग बा। हे भगवान, कैसन मेहरारू आई हमरे घरे में, कहाँ से आई गई? हम तो उबियाई गए, एकदम उबियाई गए। हम का करी? हाँ, एकरे नैहरवा में ऐसे होत है का भगवान? कर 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 बोली, तनी ले में उ कही जाई। ए बड़काऊ। एक हम सामान लेनी का? चूड़ी लेहे है और ये कुल 1000 सामान बा। देखा, 1000 का है, बलवा छुड़ाए के, बलवा बनवाइबे करे है। है देखा, सिंदूर है, नेल पॉलिश है, तीन चार ठे। देखा। अरे बहिनी, त हम का करबै देख के, धरा अपन। देखा, सोने के कंगन बनाए वाए है, कुल बनवाए निक बा। बनवा। तनी बहिनी, हमरे यहीं खजुआ, तनकी यहीं का। ओए, ए, तू हम देखावत बाटी, तू हम जरन होत बा का? का हमें जरन नहीं, खनवा का बनाए हो? का थे, दाल भात रोटी उसने अब जा खाए को खा, अपने बिना हम मंगाए बाहर से खाना। अपने बदे बाहरे से मंगावत का हमन गोरू है, यह बिटिया का बटे कुछ ना बनल हो। दाल भात बना के रखे करे लड़की, दाल भात ना बनाए घरे है। अरे तो कैसे बोलत हऊ तू बहिनी ओसे? जैसे देखा चाल। हमरे समझ से तोहार चाल सबसे खराब बा। देखा हमरे मुँहे लागत है। जा तू ही खा ला जौन बनाए हो दाल चावल। हम खाए बे बहिनी, हमरे बिना खाना आए रहा, वहीं भूख के उठा रहा, हम खाए बे। अब भूख के उठा रहा तब न उसिन के दाल भात धई दूँ, या गर्मी में यह सब के दाल भात खात है। तो ये गर्मी में रोज छनौआ बनौआ ना खाए के। तब तू का खात हो छनौआ बनौआ? हम छनौआ बनौआ ना, बढ़िया दाल चावल, बढ़िया के वहाँ से मौज। तो बढ़िया यही दाल चावल बनाई दे। देसी दाल चावल तू लोग खा ना, खा। बहिनी, एक हाथ टोट वाले लइके हमरे लगा मत हिलावे आवा करा, ठीक है? देखा, तुहे हम्मे लागत बा, हम्मे देख के तनी जरन होते, काहे कबो पहिने ओढ़े के शौक तो पूरा ना भवा, पहिनत हई, ओढ़त हई, ऑर्डर खाना मंगावत हई, बढ़िया से खात पहिनत हई, तो ओकर जरन होबे करी। कुल जगह देवरनिया नाई गलत रहा, जेठनिया सबका सोची थे जेठान अच्छी रहत हिन, देवरान खराब रहत हिन। यहाँ जेठान एस बाटे कि पहिना ओढ़ ना देख सकत हो। बढ़िया, मनई सोचत है हमरे घरे के परिवार कितने बढ़िया से ओढ़े, पहिने, खुश हे रहे। देखा, ढेर बोला जी बड़ बड़। का बोलत बाटी? जानू, अगर कलिया आऊ, आज इतना रुआब देखावत हऊ। तो आए अब हमरा बाई है, तोहरा ही ना कुल, हमार कुल होई गया अब। छोट हम बाटी, तू ना। बड़ी हऊ, बड़ी के नाई रहा, समझू? भाई, हमरे भैया एक जन तू ना। का करिए तोरे भैया, दाग देंगे का? हमार भैया कलेक्टर है, एक मिला पुलिस बा। कलेक्टर हो चाहे अपने घरे डॉक्टर का है। पुलिस बा, समझू? डॉक्टर हन, पुलिस हन, कलेक्टर हन, तो का करिए, दाग देंगे का? अपने देवर के जनता ही करत हूँ, कहाँ, कैसन है? कैसन है? एक बात सुन लो, भले ना ये बोल। बुलाए बा। पार्सल। अब हम देखा ऐसे ज्यादा बा, ऐसे ज्यादा भाई, तुम्हें इतने जरावत ही दिखावत ही। बेगिया भर का ऐसे बम्बई से, समझू? हाँ, समझे, ले जाए ऐसे तू अपन। रोज ये का लपेट ले, तनी बढ़िया पहिन लेवा करा। जगह जैसे जेकर जौन बात है, पहिरत बात कैसे लपेट लेवा करी। खाली पायल देखा, पायल देखा, पायल छमकउआ बनवाए हैं। बनवाए है, तहू बनवाए ले। बनवाई ले, तोसे जबर बनवाई, दू तल्लवा वाला देखबू तू। बिट्टी, जा वो दाल चावल बनावा बहिनी, जा खाए ला। ना खा, पता न कैसन बनावत ही। निक बा हो समनिया? हाँ, निक बा। चला, ऐसे ऐसे न जराए जराए काम अपन बनाए लेबे। आए हैं बड़ी दिन जब हम आए रहे हैं, छोटको ऐसे रहू, छोटको ऐसे रहू, ये ऐसन रीत रिवाज बा, तनी बढ़िया से पहिनू ओढ़ू, सबने देखे ताकि ये अपना भले वैसे घूमी है। आ रहे हम्मे सिखवाए, ए बिट्टी, चला उकाला, हम जाए तनकी बहरे काम कर ले हैं। हाँ, काम करा। हाँ, और अब घरे से खमियम ना जाए वाली है, समझ लू। और जौन गैसवा पलट के रखे हूँ ना, भरवाए दुआ समूह तक। न जौन अबहिन दलवा चलवा पाहू ना, रतिये कच्चे चबाबू। वही दलवा चौरा चबाबू, बनवाए ना जाब हम। अपने तो मंगाए लेब, हम ऑर्डर कर लेब। अब हम ऑर्डर ऑन करे देब। चला, ठीक बा। चल, ठीक बा। अरे माई रे। का जानी कहाँ रहा, हम जान काटा बहुत जबर राधा सिंह। ए छोटकाओ, छोटकाओ। का छोटको बूढ़ा? बोला बड़को छोटकाओ। उलट दा, उलट दा। घुरका जिन तनकी, ये देख तू, हमरे गोड़वा में काटा धसिए का, बहुत पिरात बाटे। चलिए चौक ले हो तूने। अबहीं तो कटवाई धसा बा। हम ना देखब ओखब, जा। ये देखा, ये बा, ये बहुत पिरात बा। हम ना देखब बाटा। हम घूंघट कारे आई तो चली तो हम मुंह खोल के हम तारे काटा निकाले, हम ना निकालब। अरे तनकी खोल ले तू मुंह। नहीं ना खोलब। कहीं नहीं कहा दौड़ धूप काहे बाटू, अगर आदमी मुत नहटनी में हम ना तब तो गए ना रह जा रहे, गोबर फेंका वहीं धसी गए। हाथ हम ना छुअब तोहार गोड़ो, जा हमार हाथ इतना निक के बा, मेहंदी हमार खराब हो जाई। अब हमें नेल पेंट लगावे बाटे, अब हमार नाखून नाखून खराब हो जाई तो। आय हाय, हमार चूड़ी खराब हो जाई, नई नई चूड़ी पहने, साड़ी पहने। अरे बहनी, नई नई चूड़ी पहने, तू तो जैसे मालूम देबा कि ऊ चाँद के परी उतरी हऊ। ऊ तो चाँद के परी हइबे करे, तू आज जानत हऊ। हटा, हम ऐसे बकवास जिन करा कर, जब बोला तो छोटका, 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 खाई जा छोटका के, चुराई के। अरे मोरी माई, अरे मोरी माई, अब हम काव करी, तो मना एकर बढ़ के बहुत ज्यादा है। आय, अरे बाप रे बाप, ई तो बहुत बोलत है भैया, बहुत बोलत है, हम का करी एके? आय, हमार मन करत बा, ये बोले, इनका सड़िए पकड़ खींच ले। और जब इनकर मुंह खुल जाई, देखब आज। देखी तेरे हमें मार देत ही, का करत ही। आ देखब। चलत हई। भल भैंस न देखी हमार गोड़ त का से देखब आज। इतना निक निक बिंदी भेजवाए हैं, हम कुल एकदम कदर ना करी। इतना निक निक बिंदी बा, कदर तनका करी त ना। तनकी बढ़िया ये बिंदिया देखी त। छी, गन्हाई जाइए हमार बिंदी, हटा, हम ना देब, कुछ ना देब अपन। अरे तनकी देखी त रे बिंदिया, ये तू हम्मे देखे बिना, हम्मे चैन से रहत देख ना सकतू का? ये बिंदिया रखी, देखब कैसन बाटे। देख ना, कबो देखे त पाए ना होबू। कितना निक निक बिंदी कुल बाटे, धई देई हम अपन। हाँ, आई ना तो हम अपन। है, एक ठो ले ले का? देखे के हिम्मत कइलू, अपन लेवे के जिन हिम्मत करत ना, समझ ला। रोज हम ऐसे ही करत है, मुँह ना खोरत हमार काटा ना निकारे से। आज हम आज बस, अरे यही बिंदी हम आपको दिन लगा। आयो रे माँ। हमरे समनवा जब देखा तब हाथे दू गुट्टा काट के बैठी रहा तू। तार हिम्मत कैसे हमार मुँह खोले के? अरे मुँह तोहर मुँह में काव लाग बा? हट। काव लाग बा? हट जाऊ। हट जाऊ। हमें ढकेलू जी बताए, हम और ढकेल देबै। बड़ी बहुत मन बढ़ा बा तोहार। आप तो तोहार हम बताए देब तू हम काव हई। का बतैबू? मरबू का? का मोबाइल कहाँ बा? का करबू मोबाइलिया? देखा, बड़ी हऊ, बड़ी हम जानत ही, हमार मुँह खोलू, हमें, हम बर्दाश्त ना तो हम चली जाए नैहरे। अब कहाँ के हमार मोबाइल? तोहरे बाटे, हमार ना मिला, पता न कहाँ। वो लड़की रखे बाटे। हेलो, अपने भाभी समझा दिया ना, मार और देबे ने कोई खुद थुरुर ना आइबे न है। बैठ रहे हमार मुँह खोल के कहते हैं, तू देखा, तू देखा जाए जैसे। अब हम जात बाटी नैहरे अपने आए, अपने समझ ले, तू कर भाभी, ला, ला, जात बाटी। सामान पैक करम, निकला। अरे मोरी माई रे माई, आज तक अइसन मनई हम नाय देखे, जे तैसन ही मेहरारू बाय। वो देख ढकेल उकेल के हमें चली गए। अब हम का करी, अब तो हमें खाना जो निक बेकार बनाई। जात बाटी रे, जात बाटी, समझी? देख, खाली एक ठा अपन लुग्गा लेके जात बाटी, लुग्गा ना साड़ी। तोरे संगे रहे रहे गवार हमहू बन गए, रहत रहे बम्बई दिल्ली, गवार बन गए एकदम से गवार। लेके अपन जान नहीं, हमार तो कुल फूक देबो, जर जाई, जौन बात है। कजनी का ढक्कनवा खाई गई। ला अपन सड़िया। ला अपन सड़िया, दादी। आए हैं। आए रानी, बड़ी बेइज्जती करबू जात हऊ। काहे ना जाबे? जाब ना, तोहे हम तारो अजी मार गारी सुनी हम। थक गए एकदम हम। अब का तोहे कहे ना, तू थक गए। चुप। चुप। जात बाटी। अरे मोरे राम हो, मोरे तो चक्कर आई गए। कितना दिन से इंतजार करत, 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 करत आई बहू की ही। ये तो पट्टा ही झगड़ा उगड़ा कहीं चली के बतावा, बस अब पूछी कि तोहार देवरनिया कहाँ जात रही, तो हम काव बताई सबके? हैं? ये कह दे कि अपने हमसे झगड़ा उगड़ा कहीं चली गई, क्यों मनबे नहीं करी? का क्यों मानी? ये मनई कही अपनी बहनी कलिया या परसोइया, और तब ले तोहसे झगड़ा कैले है। पता नहीं का एकरे मन में चलत रहा, पता नहीं कहाँ से एकर मुँहा खोल देहे हम। न मुँह खोले हो इतना बड़ा, हम ना जानत रहे इतना तेजी एकरे, इतना नशा बाटे। मुँहा खोले सतुआ करी, का करी भगवान। जाए दब चलत है कैसो।